दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो माने ना, इसे तो कोई समझाए ना। हे भगवान, आज हम दुपहर ले सोइ गएन, आज हमार कुकुरा जौन है सारा चूल्हवा खोद डाइस। अब काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में ना आवत है। एक टाइम हम कहेन जाई माटी वाटी ले आई, चूल्हा में जल्दी सान सोन के छोप दी। अब आज तो हमें बड़ी देर होती है, आज हमें बहुत ज्यादा देर होती है। अबहीं तक का सोतू रहेन, अबहीं के उठेन जो 7 बजे, तो देखी ता चूल्हा फूटा है, कुकुरा खोद के उछिन्नी काटे भाग गए। बगल खटिया डाक पहुड़ी रहेन, वही ठाई पहुड़ी रहेन, लेकिन जरि जाए न जानी कवन आँख होई जात है कि हमार अँखिया नहीं खुली कि जान जाई। देखे होई तो हम टंगरिया मार उछिन्नी काटन के टूटिन टाट जात। लाठी लइके पहुड़ी थी एक टाइम, खटिया के लगे धरे रही थी, लेकिन ये से सोई जाई थी कि जान परत है कि हमरे माछी आवत जात ही। जब सोई जाई तो हम होशिन ना रहत हमरे के हमार उचारत है, के हमार खोत है, के हमार बिगाड़त है, कौनो हमें पता ही नहीं रहत, चाहे केहू घरे लूट के लेके चला जाए। जैसे सोई जाई थी, न जानी कवन आँख होई गए बाय हमार कि हम काव करी भगवान। हे भगवान, आज तो बड़ा घाम निकरि आवा। जाई कहूँ मैदान वैदान करी, बहुत जोर मैदान लागे है, काव करी, काव न करी। आज तो बड़ा घाम निकरि आवा। हमरे गाँव में इतनी आदत खराबी है मेहरारुअन का, बिटिहनिन का, कि सुबेरे ही उठी हैं या नाही कि अंधियारे उठ के बैठ लिए। मनसेधुअन का जून हुए तो वही लागे मेहरारुआ दौरी है लइके डब्बा। अब काव करी, काव न करी, का जानी कवन बिटिहनी आ कि मेहरारू आ बैठी बा यही ठैया तरक मुड़िया के ही। देखी तो कवन आई बैठी बा। अरे राम राम, काव करी, बड़े जोर मैदान लागे, जान पड़ता है पैजामा हम झाड़े फिर मारब का। यका देखाई नहीं पड़ता है, न जानी कवन लौंडी आए तरक मुड़वा के ही बैठी है। एका देखाई नहीं पड़ता है के आए के नहीं है, अरिया बगलिया कि दियक तौलिए का जानी कौनो मर मनसेधू न बैठा हुए, एका ना चिते पड़ता है का जानी केकरे घरे का आई। अब काव करी, काव ना करी एका हम। हे भगवान, पदास लागत है जरि जाए, रुके न लागत है, पैजामा में पाद मारित है। अरे कवन के दहरा आया रे, केकरे घरे गया है, बैठा हवा आया हियाँ? जानो केउ गोहरावत है का, लागत अच्छे हमरे बप्पा है, का जानी का करे हियाँ अभी न खवाए। अरे बप्पा, का है गोहरावत है तो रत्ती अत्ती, आखिर का है? कौनो काम है का? ऐसे आज देर के उठे नाहीं, तैं चूल्हा का माटी लइ जाए। कुकुरवा चूल्हा खोद डाए, जलते छुआ पे। वही ताय आई रहन माटी लइ जाए। और तू का है बप्पा गोहरावत हो कब्बे से? अरे निक्किया, त यही से हम तो कहेन कवन लौंडिया आया ही अभी नौखवा आके बैठी है। अब कैसे ढाके रही चूल्हवा के झखरा वखरा धई दे हो तू, चूल्हवा तोहार कुकुरा फुअर डारत है रोज जाए। अब कब तू छपबू, त कब माटी कूटी लगबू, त कब झुराए, तब खाना पीना कब बने? देखत आव 8 बज गई, 8 बज गई, कब बने खाना वाना आज? हमरे कुछ समझ में ना आवत है तोहार टहलबूत। हाँ, नाही तो। अरे बप्पा, तो का करी आखिर, का हम रखाई थी रतिया भाई, सोई त ना, हम तो सोई जाई थी। तू सब जना त ना कहता ला उठ के देख ली कुकुर बिलार गोरू बछरू कहाँ तुरान है, कहाँ का करत है। सोई जाबो तो जान परत है जैसे कुंभकर्ण होई जाबो, भिनसरही उठबो नहीं, रात में एक आधा उठ के देख लियो। कुछ देख देव नहीं, अब कुकुरवा खोद के चला गत का करी? अब का जानी के का गोरू तुराई घासिया सब खा ली इसने सुहवा पर के। अब बताओ, अब गोरू के देखे के दा उठे कि लाओ चली कोयर दे देखी तान दसवा के घासी नहीं नहीं एक्को। वही ठाई सौबो, लेकिन न जानी कौन गोरू छुट्टा गोरू इतना खुला है, तुरान है, सब आए आए खाए लिया तो है। तू का देखाई नाहीं पड़ते, हम इनका बार बार आबो, अब अपना ना रखा पाओ, अगला और रखाई ली। हमका कहे त तेज रहबो। अब का बताई कि रतिया के लड्डू एक भैंसिया तुरान रही, नेसुहवा पर के सब घसिया खाई लिहिसी। अब भाई जहाँ हमरे मुँह से किंचो भर निकल गा, तहाँ ये तीन का तीनों यक्का ही खाना है। लड़ाइन पे उतारू हो जाए, ओकरे जियरा के लाग जाइए लड्डुइया की महतरिया के, लड्डुइया के बपाओ के। ये तीन का तीनों ओकरे ऊपर तैसे जरत बरत हैं। अब्बा ओकरे जीव का लगी है ये तीनों। ऐसे बताई ना बता, दबा के बैठ जाई। अब बता दिया कि भैंस वैंस कौनो के तुरान रही हुई है, नहीं छुट्टा गोरू दुनिया तो खुला है जरिया। अब बेचारा काव करे, का जान के खवाए लिहिस घसिया। अब जान के तो खवाए नहीं लिहिस। अब उठन देखेन तो खात रही, वही लागे हाँकेन ओका गोहरायन, ओकरे बाप का लड्डुइया के बपवा गोहरायन, तब आवा बेचारा हाँक हाँक के लइगा। अब काव करी हम, का जान के उ खवाए लिहिसी। मुला अब कहि दिया, अब एक दाँत के तीन जने के समझ में ना आए, वही तो तीन जने ये सोचियन साहब जान के खवाए लिहिस। बोलते नाही कि लाओ कुछ बोल तो दी, का जानी का सोचता, कहाँ आ रहे हो बापा? अरे निकिया बताई न केकै गोरू तुरान रहे, अरे केहू भैंस वैंस ना तुरान रहे, उहै जौन करियवा सँड़वा बा छुट्टवा, उहै सारा रतिया के खात रहा, और जब देखेन तो वही लागे ओकर लाठी लइके खेदेन तो ऐसे भाग जाइके मेड़वा मेड़वा भाग जाइके हुआँ निकसा, खदेरन तलवा तलवा जाइके निकसा बहरिया। अब का करी, अब का रतिया के हमरा खाई थी, हमहू तो सोइ गएन। और देखेन तो खाए वाए के ससुर वही गइयन के बीचवा में बैठा रहा। अब जो देखेन तो ओका खदेरेन, का करी हम? अच्छा चला ठीक है, हम जात हई घरे का माटी वाटी लइके चली, छोपी ओपी चूल्हा लगाई, हम झुराए, नहीं तो कब झुराए कब खाना पीना करब। और जब खा ली तो खा ली, का करी? जब कहूँ से का तो बोझा पे अपने गौहनवा बा खेतवा में बहुत। आओ, जात हई उचार लाओ, वही दे दिया काट के हमार भैंसिया खाए। खाए लीस तो खा लीस, लेकिन आज के बाद अगर उ छितनी काटू आइ गए, तो उनका हम टंगरिया तोड़ दियब। अब कोयरवा धरब बटोर के घरा में, बहिरे ना धरब उनका खाए के, ने सोहवा के लगा, कि ने सोहवा के धई दी खाए लिए। अब ओका अंदर धरब, एक दाँय खाए गए, अब दोबारा ना पइहैं। अब देखा बिहान से चूल्हवा के लगा हम झखरा धई दियब, जौन उछिन्नी काटू कुकुरऊ खोद जात है, तो खोदिहैं वही लागी। अब बढ़िया यस वस झखरा ना लाग धरो, बढ़िया कटहा कटहा बैरिन के झखरा लाउब कि जहाँ जहाँ उनके लागे, तहाँ तहाँ उनके छिरवरा चला जाए, उछिन्नी काटू के। और कौनो झखरा ना लाउब, बैरिन के झखरा लाउब, वहाँ बहुत कांटा हुअत है। जाने हो बप्पा, हाँ, अब तू सबही रखाए ना पबो, अब हम ऐसे करब, तू सबही लड़िका के भरोसा रहत है, आए? सगियान होइके ना देखबो, उठबो रात के, लाओ देख ली गोरू बछरू, घर दुआर, कुकुर बिलार, कि कहाँ का हुअत है, कहाँ का नहीं। कुछु तू सबसे कौनो वास्ता नहीं रहत घर से। हे भगवान, जातू महारानी, तू जातू, हमरे मैदान बहुत जोर लाग गया। अरे दादा रे दादा, का करी, ई जाबो न करे त जल्दी चली जाए। अरे बप्पा, का है पेटवा पकड़ के खड़ा बाटे? कुछु बतउबो, पेटवा में पिरात उरात है का? का है बप्पा पकड़ के खड़ा बाटे? अरे निक्की, जातू जात हो तू घरा का, का तू जवाब के सवाल हमसे करे आवत हू बार बार? आ कुछो हमें ना भवाए। जात हो तू तो जातू चूल्हा उल्हा बनाऊ, तू का बकताही करत यहाँ का बस खड़ी होई के? हाँ, नहीं तो का भगाई तब जाबू एठा यहाँ से। जानो बप्पा हमरे मैदान मैदान करे हमरे का इनका फंसाए जाई नहीं ते जनात है पैजामा में झाड़े फिर मरिहैं का। अच्छा चला ठीक है बप्पा, हम जात ही चली जाबे, अपन जा जहाँ जात हुआ। हाँ, जो तू का फंसाए नहीं, हम जात ही जा। ए भगवान, अरे जातू महारथी जात हुआ तू तो, नहीं जातू कहूँ उच्छिन होई जातू, यस हमार जियरा उबिया देती हो तू। अरे जात ही बप्पा, घबरा ना, बस जात ही, चली जाब, जात ही। हाँ, जा, जा, जल्दी, भाग, भाग, जल्दी भाग, जा, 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 जल्दी से। ए भगवान, अब जाई कहूँ चली बैठी मैदान, बहुत जुअर पेटवा में तबही ना आई था, जान परक पाई जब हम फिर दिए भाई। अब का करी? अब निकिया बकतही पे बकतही, अके चुकबई नहीं करते, बतलाए लागत। दुनिया भर के पवारा खोल दियत हरामजादी। का करी, का ना करी, हम करे जीव का। कहीं निकल न जाए, कहीं फिसल न जाए, हमरी बॉडी से प्राण रे फिसल न जाए, हमरी बॉडी से प्राण रे फिसल न जाए। हरे राम राम, का करी, अबहीं तक किंची मन हल्का भवा। हे भगवान, पेटे में यस गुड गुड होइगा रहा कि काव हम बताई। आय, हमार पप्पा का करता है? हियाँ बैठ के देखी तो का करता है, कब बस बैठा है। बोला पप्पा तो हमें देख के जरबत करत है, अब्बे गोहराउब जहाँ देखिए तो बर बुताई है। का करे गोहराउबे करे, चुप्पे जाई लौट। इनका नवे गोहराई तबे सही बा, नहीं तो।